अरे सरवा इतना पैसा कमात है, पार्टी लेके रहा भाई। लास्ट आटे कितना पैसा धरा थे, कमात है, कुल गाड़ी में नहीं जाना। पार्टी उल्टी ना देते हैं यार, सोचते यार पार्टी लेई, यूट्यूबर मनई है, ज्यादा पैसा कमात है यार। चल दे, देखा थे कि पार्टी ना दे तो रोई जाए, पार्टी मांग ले, ओकरे बाद पार्टी ले के बाद मुंह गांड मार ले, चला। अरे यार भैया यार, इतना कमात है यार, कुछ पार्टी उल्टी दे दे यार। अरे कौने खुशी में पार्टी दे? अरे इतना बड़ा यूट्यूबर है, पैसा वैसा कमात है यार। अरे भैया, बहुत मेहनत लागत वीडियो बनावे में। अरे मेहनत है यार, जान दे मेहनत ला, पार्टी उल्टी और बढ़वाओ तो कहाँ टेंशन लेता है। अरे यार, पैसा ना आए यार, लेकिन यार भैया। अरे यार, ओसी एमसी से इतना कमात है यार, लाख 1.5 लाख रुपये महीने, पार्टी ये दे दे यार। ना है यार भाई, यार पैसा ना आए यार। अरे यार भैया यार, दे दे यार, दे दे यार, जान ला, इतना पैसा कमात है यार भैया, दे दे यार। चला ठीक, जब इतना बोलता है, तहार बात है, दे देते ही। और अपने बेवड़ा दोस्तन बुलाए ले। ठीक है, बस फोन करके बुला लेते हैं। और चली मुर्गा ले ली हम तू। हाँ। जानता है? हाँ, हाँ। चला मुर्गा ले। अपने दोस्तन कुल हम बुला लेते हैं। बुलाए चल बेवड़ा। कितना, 50-60 मिनट बुलाई? ना है यार, इतना ना है यार। तो छह मनई बुला हाँ, ठीक है। अच्छा, अच्छा, हमारा पक्का बेवड़ा है। हाँ भाई, का का चाही पार्टी में? भाई, ये 5 किलो मुर्गा। हाँ। और एक ये का हुआ? ई? अच्छा, पहले बैठे, बैठे पहले। हाँ, अब बताओ। 5 किलो मुर्गा। हाँ। और एक चाही। ये का हुआ? ई? तू ना जानता यार? अरे वो बड़का लमका। अच्छा, खम्भवा का? हाँ, खम्भा पकड़े तो एकदम तगड़ा ब्रांड लेहा। IB ओबी के, 8PM उएम, यही लेहा। किंगफिशर उसर चाहे जौन रहे, सब चले। घाम बहुत लागत यार। घाम लागत है, तब अपने दोस्तन हम बताए देते ही फोन लगाए के कि फोटो, मतलब फोटो वोटो सब खंभा उम्भा भेज देब ना, कतौ भी रही उन्हन, दौड़ चला अइहीं। चला ठीक बा। ठीक है, भेजत ही। और चल ले आई, फिर जनता मुर्गो ले आई। हाँ, और फोन लगा बेवड़ा दोस्तन के लिए, सब हाँ, बेवड़ा दोस्तन के लिए लगा देते ही। ओकरे बाद हम अपने दोस्तन से पैसा कुछ वसूल देबे। हियारी को कहा हम अपने जेब में डाल देबे, पार्टी। चला जल्दी। देता है और क्या। भैया, हाँ। पहले हम बेराई लेत ही। हाँ। हमका दुनहु लेग पीस दे दिहा भैया। अच्छा। हाँ। भैया, हमहू के चाही, का? कलेजी और पथरी। अच्छा। हम दुई चीज लेब। हमका भैया सिर्फ दुइये चीज देहा, जानता का? हे मुड़ियो दे देहा बस, यही वाली। बस। ठीक बा। हमका भैया ई जौन तखनवा खनवा है, ओका दे देहा। हाँ भैया, लंडो बचा है, हमें दे दे। भैया यार, इस बात जिन करत जा यार, सबके मिले यार, ई लंड उंड वाला बात कहाँ से लाई देत गया? लंड उंड ना, मुर्गा मिले, सबके मिले, पारी पारा बराबर मिले। हाँ यार, मिले मिले, सबके मिले मुर्गा। त खा के मुर्गा, पी के बियर, बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। अरे, अरे, कहाँ रे? भगवती गाड़ वाला कहीं चूल्हा मुँह दे रहा है, हम पार्टी के बाद 4 रुपये कमाए यार। अरे, गलती हो गई रे। अरे, चूल्हा भाग मुँह दे रहा है, गलती हो गई। गलती हो गई। चूल्हा मारे है, वो तो 4 रुपये कमाए यार। कौन मारे है, तुम तो कहे। भगवती गाड़ खा, आज तो खाना ना मिले, भाग ले। तो खाना पीना सब बंद, भाग। मेहरारू से पंगा बहुत भारी परत है, मेहरारू से पंगा लेने आए हैं। हगा खाऊंगा बिगाड़ू। आई, आई, चूल्हा भाभी मोद के गाय हगा खाऊंगी।